अब बान, पहले हमका बैठे दे, ओकर बाद बैठू। भगवान हो, बहिने गिर गया तो। ना गिरत ना, तनका बाद में कहीं से लिया चलिए हमका ये। रुक जा, चलत ही, देखत गया, पैंट वैंट गंदा होइ गया। नैहरे जाए का तैयार हो, कितनी देर से बैठी, का जानी कहाँ घूमे चला गा बाटेन, लौटे का उहे ना होता टाइम में, इतनी देर होइ गए गए, कब से तैयार होइ गए बैठी है, जाए का हुआ दूर दूरिये चबा के टाइम होइ गए। तैयार होइ गयो? कब से तैयार होके बैठी तो भाई। तो का इतना बरबरात क्या है? तो का करी, हुआ दूर दूरिये चबा के टाइम होइ गए तो। अरे अब चला के रहे ना, दाढ़ी वाढ़ी सेट करा, दुकानी भीड़ रात जानती नहीं है। हाँ तो हमका हुआ टाइम ना होइ गया है, दूर दूरी चबा के फोन फोन आवता है। अरे चलत ही, अबे सब मेहरारू तैयार होत हुई। तैयार तो होत नहीं, इतनी देर तो लखत है 1 घंटा से। नैहरे जात। नहीं, बम के न तो पूजा करे। चला उठा यार, 10 बजे। चला। जात बैग उग निकाल लेना। निकलबू के घंटा। चला। आया। बैगिया रख दे। बैठ चलबू पैदल? पैदल चलबे, बैठ के ना चलब। चला, कतो ढकेल देबे तो। आवा, चला आगे चल। सुना। आवा। हमका साइकिल बैठा ला, पैदल ना चलब, थक गई है। अरे तो कहूँ तो पैदल चलब। नहीं, ना चल पावे, इतना दूर पैदल आवत ही थक गई, अब साइकिल बैठा के लिया हुआं से चला। कहे बैठा ली, कहूँ बैठबे ना करब। हमार बाप साइकिल दे बाटे, साइकिल बैठा के लिया के चला। कुछ दूर और चला, ओकरे बाद बैठा ले। हम तनिको दूर न चल पाउब, बैठा के लिया के चला। तू का करे साइकिलिया लेके आया फिर? घरत कहे बैठ ले, ना बैठू तब चला। ते तनी दूर तो आए पैदल, चला अब लिया के साइकिल से। तनी दूर और चला, बैठा लेते हैं। चला तनी दूर। अच्छा रुक, बैठ। बैठत तो है, लेकिन गिराया जिन का तो। तो का हमरे ऊपर भरोसा ना है ना का? नाही, भरोसा नहीं है। अबे होश में है। तो होश में रहता तबे कौन भरोसा रहता है? तो का ऐसे ना भरोसा रहता, कैसे हमरे साथ चलती है, भरोसा नहीं? हाँ, चला अच्छा। बैठबू कि नहीं? बैठबे, रुकबे तो। बैठे, बैठे तो ओकर बाद बैठू। अरे भगवान हो, बहिने गिर गया तो। ना गिरत ना, तनका बाद में कहीं से लिया चलिए हमका ये। रुक जा, चलत ही, देखत गया, पैंट वैंट गंदा होइ गया। आवा बैठा, आपकी जिंदगी ऐसे के लिए बैठा, बैठू। हाँ, बैठी है, चला। तू गरू आमा साइकिलिया खड़ी होइ जाती है का? गरू है तो सब है, चला। बढ़ती ना आया गो मुँह। अच्छा, तनिक उतरा देखी तो। अब बढ़े लाग। अच्छा, बैठा। चला। वाह, घर देखाता पहुँच गए। तो हमरे मेहरारू के फोन आवता है, रुका था। हेलो, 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 नेटवर्क हेराई जात है। जब जब फोन आवे तब तब ये नाटक रहत, नेटवर्क हेराई जात है। चला रखा। ए जीजा रुका। जय राम जी की। जय राम, जय राम। और सब बढ़िया है? हाँ, हाँ, सब बढ़िया है। बतिया दो जने, हम चलता ही। हाँ, चला दीदी, हम जीजा बढ़िया होते। का हाल चाल है? सब बढ़िया है, आप बतावा। कहाँ घूमत है? कतो ना, जो ना तो मेरे को फोन आ रहने यार, नेटवर्क के हेराई के उहे पकड़ावत रहे ऐसे, ऐसे। हाँ, तो पेड़वा में पकड़े? पेड़वा में नाही यार, तो? मतलब सब कहते हैं ऐसे उठाए ला मोबाइल ये ना, पकड़ ले नेटवर्क। सब कहिए तो ऊपरा चढ़ गया, तो ऊपरा चढ़ पकड़ा है, पुलुइया पे। का यार जीजा मजाक उड़ावत है। हमका लगा था तू लंठ हा का, जो ऊपरा पकड़ावत है। लंठ ना है ना यार जीजा, तू मजाक उड़ावत है हमारा। और कैसे चले है? अरे हम कहे चली यार ससुरारी। अच्छा ससुरारी, चला ठीक है फिर, चला हम जाते छोड़ के काम रहनी है। ठीक है जा, लेकिन ऐसे जिन पकड़ावा करा, ठीक है ना? ठीक है जीजा, ना पकड़ाओ बस। हाँ ठीक है, चला फिर मिले होए। ठीक है, ठीक। जय राम जीजा। जय राम, जय राम। कहाँ जीजा रहा यार, इतना लेट आया? दीदी तो कब आई? अरे वही प्रेमवा से बतला लागे यार, वो नेटवर्क पकड़ावत रहा ऐसे ऐसे कह के। अच्छा, संझा होती है ना, लोड पड़त है बरवा पर। थोड़ा वो करे कहा का? के? प्रेमवा वो? अब पता ना यार, करे कहा का बा, हमका का पता। और का हाल चाल है? हाल चाल बढ़िया है। कहाँ पुन्नई साइकिलिया ले चला आया? नयका साइकिलिया भाकरा लेके चला गए बाजार। अच्छा। अरे देखा ढंग से बनवाई ले, रिम सिम झर गया बाटे। बनी यहाँ, लेकिन जानत हा डबल सवारी में मेहनत लागत। हाँ, मेहनत तो लगबई करे, खाए पे एकदम मस्त है ना। थक गया होता हो यार। ना है। और का? अरे तो गाड़ी सीखा। सीख लेब अबकी। अब किन सीखबे है? नया सलवा आवे देता हो। अरे यार, नया साल आए के जाए वाला है, मान चला, अबे लगबई भली किन यार। अरे अबकी जौन है यार। हाँ। और का? चला ठीक है। पानी उनी मंगाई कि नहीं? अब जैसे मन का है। मंगाई देता ही। पानी ले आवा। हाँ ना, का करम? अरे बोलाए देता ही, सुन लइहैं, ठीक है, नहीं नवई पे आ यार। हाँ, ठंडी मान ला बीत गया, गर्मी आई गया, पानी नोच ले हो चले। अरे यार, गर्मी में पानी न पीबत कैसे चले, बता बता। अरे मंगाए देबे त पी लेबे यार। हाँ, तो आवत यहाँ, लेके आवत यहाँ। हम कहे जौन मंगौबे नहीं अभी ना। हाँ। खाना ले दीजिए पनिया। घरा में और कुछ ना है, निछान पानी लेके आवत यहाँ। और का बाटे, रोज रोज आए पहुँचे रहते, इनका हम पानी दे तो फिर रही। आगरा रोज रोज बुलाओ तू अपने दीदी को। तो दीदी को बुलाई ना, तो का ना बुलाई? हम तो ड्राइवर ही उनके ना। अरे यार जीजा, यही से कहे तो का, जौन आटे रोज रोज ना जाए चाही ससुरारी। हाँ, तो अब ना आओ, अब उनका अपनी दीदी की स्कूटी दे दिया, अपन लग चला के चलिए, हम साइकिल से ना पहुँचा रोज रोज। काहे इतना गरमाता यार, काहे की स्कूटी दे दी? अरे तू पानी पिए के तोका लागत ना, रोज रोज आई थे। हाँ तो पी ले पनिया है, गुड़ा यार असल में मंगाए रहे यार, कुकुर लग भाग। तो का हमका कुकुरी वाला हुए गुड़ देते हैं? अरे नहीं यार, बिस्कुट उस्कुट सब रखा रहा, लेकिन अबहीं ना न मौके पर। हाँ तो मंगाए ले होते, जान ना रहा तो दीदी आवत नहीं बुलाए रही। अरे अब यार, पैसवा लागत ना, 100 रुपये रहा तो जनता तो यार। जानते ही कंजूस कितना है। पी ले। चला पी लेते हैं, और भले यहाँ। हाँ, हम ठीक है। ये इतना गुस्सा में आवत है। रोज रोज एक पहुँचा रहा और का करी? अरे रोज ना आए, जब दीदी को अपने बुलाओगे तो हमको ले आएगा, करेंगे। चलो ठीक है, पी लिया पनिया। तो भैया अरे आप सबका वीडियो कैसे लाग? वीडियो अच्छा लगा हो तो भैया कमेंट करिए, लाइक करिए, शेयर करिए और जे नया हुई चैनल पे सब्सक्राइब कर लेंगे। ओकरे बाद भैया ऐसा है कि आज वीडियो शूट ना है भरान, तो दीदी जीजा सब आ रहे हैं, तो इभुआ के अलावा यहीं कुछ बनाए लीन जाए। देखा इनके से एक प्रैक्टिस, अभी नया चैनल है जनते हैं, यहाँ प्रैक्टिस होत रही का कैसे ऐसे बनाए पावत हैं। तो अगर भैया रे वीडियो अच्छा लाग हो तो कमेंट में बताइए। अब हम मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।